ये कुकुरा उठाई रात मोरी सासू को। लई गईले कुकुरा उठाई रात मोरी सासू को। कहो मोटका, हियाँ तू मसाला गावत यहाँ बैठ के कि लीपत यहाँ? लीपत है अम्मा। भिनौखा से उठी है, अबहीं तक दुआरो ना लीपी पायो। अरे अम्मा, लीपत त है, तिनची ढंग से लीपी कि वैसे बिदबिदाई के धाई दी? अरे मोटका, पूरा दिना यही लिपाइन में लगाई देबू त और कमवा कब होए? जानत यहाँ आज से छठ पूजा शुरू होती बाटे, लेकिन एका एका दिमाग ही नाय काम करत। जल्दी जल्दी लीपा, लीप पोत के जल्दी जल्दी नहा फट्टा दे सब जनी। अरे अम्मा, पूजवा तुहे करे के बा, पहिले तू नहाबू, हमरे सब त नहाई लेबे बदिया में। बदिया बदिया ना मोटका, झटपट नहा और सब जनी हमरे साथे पूजा करे बैठा। कहाँ गई ललकी दखिनही, नहाई धोइन कि ना अबहीं? का बा अम्मा? ई बतावा, पूजा वाला बर्तन कुल मांज धोए के फिट कई देहे है ना दोनों जनी? हाँ अम्मा, टाँड़े पर के सारा बर्तन उतार के, टाँड़ा झाड़ के, बहार के, बढ़िया कपड़ा से पोंछ दिहन दोनों जनी। और जेतना पितरी के बर्तन रहा, तांबे के बर्तन रहा, कुल खटाई लाए, घसर घसर एकदम खूब चिक्कन कई देहे है, लक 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 चमकत बा। छत वत धोई के आ बढ़िया फिट कई देहे है। अब बर्तनवा कहाँ धरी धोई धाई के? नहीं ले जाके वही बर्तनवा वाली टोकरिया में धई देहे हुआ। अरे अम्मा, अब एतना पागल नाई है कि बर्तनवा वाली खचिया में ले जाए के धई लेबै। वही छते धरे है धोई के, झुरात बा कुल बर्तन। चला ठीक बा, वही झुराई दिया, बढ़िया फरचे पारा रहे। अब जब पूजा के टेम होए तो लेके आयु। अच्छा खड़ी ना रहत जा, झटपट तैयारी करा। अब संझा हुआ देरी ना लागे। नहाई वहाई कि ना दोनों जनी? अरे अम्मा, पहिले तुहे पूजवा करे के बा, तू नहाबू कि हमरे सब? हमरे सब तो नहाबे करब अब्बे। अब्बे टब्बे नाय, नहाए धोए के आवा फट से, आ तीनों जनी पूजा में बैठा। अरे अम्मा, जब भूखी पियासी तू है, तो तू करियो पूजा उजा, हमरे सब काव करी? हमरे सब देखब बैठी के। अरे देखत यह तोहरे सब जनी कि हम जलापा भई है, कौनो खान हिम्मत बांध के अब किन हम भूखी, हमार भूखी पियासी रहे के हिम्मत ही नाई कहती। सोचत है अब की खूब अच्छे से पूजा पाठ तोहरे सब जनी के देखाई देखाई कई दी, जौने तीनों जनी सीख लिया। अब अगली साल से तीनों जनी उठाई लिया छठ पूजा, हम पाई छुट्टी। हिये अम्मा, तब तो बड़की जिज्जी हुए घर के सबसे बड़ी बड़कवा, वनही सौंप दिहियो, वनही भूखी रही है। हाँ अम्मा, सही कहती हैं दखिनहा जिज्जी। अबहीं बड़की जिज्जी करहीं कुछ दिन, ओकरे बाद फिर दखिनहा जिज्जी के दे देइहैं, फिर दखिनहा जिज्जी हमई दे देइहैं। अच्छा, और सथवे सथवे भूखी रह जात जाबू तो का कुछ घटी जाए? अरे अम्मा, चार चार दिन भूखा रहे के परत है, वैसे हालत खराब होइ जाए। हाँ, हम जानत रहन है, जवन रोज चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर, कुरमुरे चुरमुरे दिन भर लाए लाए भुकुर भुकुर मारा करत हू सब जनी, तब कहाँ खाए के पउबू? अरे तोहरे सब जनी त काया नाई ठंटो की बात है, जीव नाई तोहरे सबका निधरक बा कि भगवान ताई कुछ सोचा। खाली खाए, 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 खाए परी रहत है। का जानी केतना एनहन का लाला लाला जी भी करत है। अरे बरत उपवास करे से, पूजा पाठ करे से मन का शांति मिलत है, शरीरो स्वस्थ रहत है, और तो और बाल बच्चे परिवार सब सुखी रहत है। अरे ते अम्मा, जीजी पूजवा करबे करिहे, वही में हमरे सब शामिल होई जाबे। जौन करे धरे के रहे तवन करबे करब ना। शामिल वामिल हुए के ना जरूरत बा। अगली साल से तीनों जनी भूखी रहियो। हाँ, हम पूरा विधि विधान बताई दियब सब जनी का। तो कहो अम्मा, हमरे तीनों जनी भूखी रहबे, तो घर के टहलिया के करे? के जुहाए जुगताए, खाना पीना के बनाए? अरे मटका, तू भूखी रहा पहिले, बाकी जिम्मेदारी हम देख लियब। चार चार ठो हमरे बिटिया यहाँ, उनके सब कहिया कामे आई है, उन्हीं सबका बुलाई लियब। अब बिटिया तो हइये यहाँ, नतिनिया तो यहाँ पाँच छह ठौरे आई जइहैं, वैसे घर गिरस्ती संभाल लेइहैं, मंजना धौना, कपड़ा लत्ता सब कई के धई दइहैं। हाँ अम्मा, सही कहती है। तब तो ठीक बा अम्मा, जब खाली भूखा भूखा रहे बा तब तो रहीन लिया जाए। और का अम्मा, कपड़ा लत्ता, गोरू बछरू, और बर्तन भड़वा मंजिहे धइहे, खाना पीना बनावत जइहे, तब कवन दिक्कत बा? तब तो भूखे रह लियब हमरे सब। और का अम्मा, इछौना बिछौना सब साफ करे के रहत है, चद्दर बिद्दर कुल धोवे के रहत है, तब आए जइहे उनके सब तो जान लिया कुल कई लेइहे, तब कवन दिक्कत रहे? हमरे सब तो आराम से भूखी रहब। अच्छा मटका, ई ना कि अब तू कथरी, गुदरी, चदरा, तकिया कुल धोआवे लागा हमरे नतिनियन से। वका कुल हफ्ता 10 दिन के पहिले धोई धोई धाई लियत जाए। कुल मिलाए के हम डनसीजन लाई लेहे हई। अब की तोहरे तीनों जनी भूखी रहेक बा त भूखी रहेक बा। कवन डनसीजन लाई लिहू अम्मा? उहै डनसीजन जवन लिया जात है, और कौन डनसीजन? ए अम्मा, जब अंग्रेजी नाय बोला आवत त हिंदी में कह दिया करा, फैसला लाई लिहन। टेंशन लइ लिहन। अरे तो तोहरी केतना नाय पढ़े हई मोटका, तब का करी? हमार का चलावती है बूढ़ा, हम तो एक्कौ नाय पढ़े हई। अच्छा चला मोटका, बकवास न करा, हाली हाली लीप पोत के छुट्टी करा, नहाए धोए के आवा। और तोहरा जनी झटापट जौन जौन काम कहे हई कुल सुबहित कइ के पूजा घर में पहुँचा। हम चलत हई खाना बनाए के रेडी करब। अरे अम्मा तो रहाई दिया, हम चलत हई बनाई दिया ना खानवा, सबेरे से भूखी पियासी हई। नाही तू रहाई दिया बनावे का, तू सब जनी आए के खाली देखा हम कैसे कैसे बनावत हई। हाँ अम्मा सही कहती है, चला बनाए के देखाए दिया आपके, तने हर साल हमरे सब वैसे बनाई। हाँ हाँ हम चलत हई, अपन जुहा जुगताओ, जल्दी आयो तीनों जनी। जल्दी बने बने के टेम पे खाना पीना खाए के फुर्सत होइ जाए, ज्यादा लेट नहीं होए के चाही। कहो बड़की जिज्जी, तू तो एक्को घंटा ना भूखी रह पउतू, कैसे चार चार दिन भूखी रह पउबू? अरे बहिनी, जब सच्ची श्रद्धा से बरतवा रखब ना, तो छठी मैया के कृपा से सब पार होइ जाए, जानियो। देखा, पहिले दिन दिन भर भूखा रहे के बाद संझा के खाए के मिलबई करे, लौकी के सब्जी, चना का दाल, भात, कुल बढ़िया खाए लेबे दुई थरिया। अरे जिज्जी, दुई थरिया ना, प्रसादे खान खाए जात है, प्रसाद। हाँ, मने उहे चाहे जवन मिले खाए का तवन खाए लेबे, पानी पी लेबे एक बाल्टी। अरे मोरी मैया, एक बाल्टी अमाई जाए जिज्जी। और का बहिनी, अब ओकरे बाद फिर दूसरे दिन फिर दिन भर भूखी रहबे, संझा के फिर खीर मिले खाए का, पूड़ी मिले खाए का, दोहथी रोटी मिले, अपन वका खूब सरपोट के खाए लेबे। अरे जिज्जी, प्रसाद कहूँ सरपोट के खावा जात है? हाँ तो बहिनी, प्रसादवा खान खाए लेबे बस। अब ओकरे बाद दूसरे दिन अपन पूरा दिन भूखी रहब, पूरी रात भूखी रहब। अब फिर तीसर चौथे दिन जावा जाए घाटे पे, अपन पूजा पाठ करा जाए, अरघ वरघ दिया जाए भगवान सूरज लाल बाबा का। आ तो के ओकरे बाद बहिनी घरे आवा जाए, बूढ़ा कहती रही छोला वोला बने, अब की छोला बने, खाना वाना बने, पूड़ी उड़ी छने। अब उ तो बाद में बहिनी, पहले प्रसाद वरसाद मिलबे करे, ठेकुआ उकुआ, अपन प्रसाद वरसाद खाबे। इतना नियम तो कइ सकी थी बहिनी, खाली हम करी थी ना। चला फिर ठीक बा जिज्जी, जब इतनी हिम्मत बांधे है तब कवन दिक्कत बा? भूखी रही अगली साल, हमहू रहब, ललका जिज्जी रही है। अच्छा हे जिज्जी, हाली हाली लीप ऊप के आवा, हमरे सब जल्दी तैयारी करके चलत है अम्मा के लगे। हाँ हाँ चला बहिनी, तोरा सब जनी चला, हमहू आवत है नहाई के। उगा हे सूरज देवा, भेलु भीनु सरिया, अरग केरी बेरिया, पूजन केरी बेरिया हो। उगा हे सूरज देव, भेलु भीनु सरिया, अरग केरी बेरिया, पूजन केरी बेरिया हो। अरे अम्मा, अबहीं तो घाटे पर गई ना है, तब घाटे वाला गाना काहे गावती है? अरे हो, देख रे बड़की पतोहिया, हम तो भुलाई निकई रहन, सही कहा था। ई वाली गवनैया तो घटवा पे जाए जा तब गावा जात है सबेरवा का जुनिया। हम तो आज खरनवा के दिनवा का गावे लागेन। केरवा जे फरले घाउद से, ओपर सुगा मेड़राए, ओपर सुगा मेड़राए। केरवा जे फरले घाउद से, ओपर सुगा मेड़राए, ओपर सुगा मेड़राए। तू जे खबर जनइबो आदित से, सुगा अकेले पूड़ी पकौड़ी छाने लागे, हमका बलउबो नाई किहे। अरे बहिनी, हम कहेन थकी हारी आए है उतना दूर से सफर कइके, का तुहे परेशान करी? हाँ मौसी, हमरे सब कहेन कि मौसी आए हैं उतना दूर से, आराम कइ लिए, अब खाना वाना बनी जाए तब वही लगे जगावा जाए। अरे बहिनी, अपने घरे हम चलते फिरती रही थी, हम बैठे हमरे रहाइस नाई हुआ थी। वही के मारा 20 छगड़ी राखे है, 20 छगड़ी, वह छगड़ी आपन दिन भर चरावा करी थी। अरे मौसी, तोहरे थकाऊ नाई लागत, छगड़ी चरावत हू दिन भर? गोड़वा नाई पिरात मौसी? हाय बहिनी, का गोड़वा पिराए? ई कहा कि चला फिरा करी थी, जान लिया, हमें और आराम रहत है। नाई बैठी जाब, खटिया लागी जाब तो हाथ गोड़ और भंग होइ जाए। हाँ मौसी, ई बात एकदम सही कहती है। का सही कहती है जिज्जी, तुहू गजब बाटिउ। दिन भर दौरा करिहे, डब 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 हाथ गोड़ न पिराए, आ तू कहती है भले बाय। अरे ललका दखिनहा, तू सब जनी काव जाना, ऐसे ना देखा मौसी का, मौसी औसी क हड्डी बहुत मजबूत बा, पुराने जमाना क मनई हुए। हाँ मौसी, सही कहत है ना? और का दुलहिन, सही कहती नहीं है। हमरे सबके जमाना में ई पिज्जा, बर्गर, ई चाउमीन, ई केचुआ उचुआ वाला चीज नाई चला रहा। हमरे सबके जमाना में गुड़ खाए जात रहा, खाड़ी खाए जात रही, गन्ना का रस पियत रहे सब, आलू कचालू खाए। आ हे बहिनी हे, चना क रोटी बनती रही, बजरा क रोटी बनती रही, आ मक्का क रोटी बनती रही। हाँ, ई सब चीज हमरे सब खाती रहे। जौ क रोटी खाए हो तोहरे सब जनी कब्बो? हमरे सब जौ क रोटी खाती रहन। हाँ, और सावा कोदो, एकर कुल के भात खाती रहन। ई चाउर वाउर तब नाई चला रहा, जवन पालिश मारी मारी सब जनी ले ले आवत हो खरीद के, काहे लायक न काहे लायक। हाँ मौसी, बतिया सही कहती है, लेकिन अब कहाँ सावा कोदो मिलत है कि सावा कोदो खरीद के खाए? जवन मिलत तवने तो खाए। अरे जिज्जी, उ मिलबो करत त वका न खाई थी हम। हाँ, करिया करिया का जानी के वका खाए। हाँ, बड़ी घिना लागत तोहरे सब जनी करिया करिया। अरे वह करियवै खाए खाए हमरे सब इतना हष्ट पुष्ट है अबहीं तक, नहीं अब तक कहिया न निपुरी गई हुई थी। हाँ दीदी, सही कहत है। हमरे सब महुआ के ठेकुआ बने बने खाती रहन पूरे बरसात भय, और चना का रोटी खाती रहन, चना वना भिए भिए चबाती रहन। आ हे बहिनी हे, आमे का दिन मा झउआ का झउआ आम धरा रहे घर मा, सरात रहा। आ दुआरे मुहारे आमे के दिन मा खटिया पे देखतू त अमौटा अमावट गार के फैलावा रहत रहा। एक एक दू दू कोड़ा त हमरे सब अमावट बटुअरी लियत रहन, पूरे सलिया खात रहन। अरे मोरी मैया, अब तो आमे ना अघाई के खाई मिलत, आँखी देखे के मिलत, का जानी की अमावट गारे। अरे तो बहिनी कहाँ से रहे? सब मनइवन के खाली नीके नीके खाए के चाही, आ पेड़ पालो जतना है कुल काटि काटि गिराए दिहिन सब, तो कहाँ से आमी मिली रहि जाए? इमली उमली हमरे सब छोट छोट रहन, इमली उमली जैसे फरे, बढ़िया नून मिर्चा चटनी पीस के, और जाई घप्पा घप्पा इमली तूर ली, आ कचकचाए के खाई डराई। अरे हमारी मैया, कच्चा इमलिया दरदराई डावती रहू मौसी। अरे जीजी, तू तो यस कहती है जैसे तू खाबे नाय करतू। अबे तू ही पाई जा तो तू ही ना छोड़ा यक्का। ऊ तो कहा पौती नाय। और का बहिनी, केतनी नीक लागती रही, और नीक से ज्यादा केतना फायदा करती रही। जानत हऊ, इमली उमली में विटामिन सी रहत है, विटामिन सी। तब तो हमरे सबके बरवा हेत्ते हेत्ते रहा पहिले। ई तो अब इहे शैम्पुआ उम्पुआ हमार पतोहिया लगाई दिया थी, तब हमार बरवा उज्जर होइगा। नाहीं हम माटी से बार धोवती रहन, यो लंबा लंबा मोट मोट चोटी होती रही हमार। और जब इमली बड़ी बड़ी होइ जाए बहिनी, तब ओका तूर के और बढ़िया आगी में भूज भूज तब खावा जाए, बहुत मजा आवती रही। भवानी परे जाए मौसी, ई कुल अब देखे के नाहीं मिलत, खाए के तो बतिये छोड़ दिया। हाँ तो मौसी, पहिले के बातें अलग रही, पुराने जमाना के मनई बढ़िया शुद्ध चीज खात रहे, वही से देह मजबूती रहती रही। अब का मनई वह पिज्जा, बर्गर, छोला चाट, चाउमीन, अगड़म 22, यह आइकिट पाइकिट का सामान खात है, तब का सेहत बने। अच्छा बड़की दुलहिन, अभी कुल छोड़ा, छठी मैया के प्रसाद बनत बा, एक आध ठो गीत उती गावा। अरे बहिनी, एक ठो गावत तो रहन, बिचवा में इन्हन टुपुक दिहिन। जा अम्मा, हमका का कहती है, मौसी टुपुक दिहिन कि हम टुपुक दिहन? अच्छा चला, कौनो बात ही नहीं ना, अब वहीं पर से छोड़े हो तो फिर से उठाई लिया दीदी, हम पुड़ियाउब। नरियर जे फराले घाउदी से, ओ पर सुगा मेड़राय, ओ पर सुगा मेड़राय। नरियर जे फराले घाउद से, ओ पर सुगा मेड़राय, ओ पर सुगा मेड़राय। हमरी वरिया से, हमार सांस फूलत है। अपने दुइ जनी एक वरी गाई, पतोहिया एक वरी गावे। अच्छा ठीक बा दीदी। तुझे खबर जनई आदित्य से, सुगा देले जूठिया, सुगा देले जूठिया। मरबो रे सुगवा धनुख से, सुगा गिरे मुरझाय, सुगा गिरे मुरझाय। मरबो रे सुगवा धनुख से, सुगा गिरे मुरझाय, सुगा गिरे मुरझाय। सुगनी जे रोवेली वियोग से, आदित्य होई ना सहाय, आदित्य होई ना सहाय। यह देखा, आय आय अकेले सब जनी खीर पूड़ी बनावती हैं, हमका बलउबइ नाई किहिन। अरे बहिनी, तू कहाँ सोई गई रहू दादा? कहूँ घुसर गई रहू रजाई वजाई में का बहिनी करती यहाँ? हाँ जीजी, सही कहू, पूरे रजाई में घुसरी रही हूँ। तब्बे तो बहिनी कहूँ पता ही नाई लागती रही। जा भौजी, मजाक ना करा, जानी कि नाई? अपना सब जनी आई के हियाँ खीर पूड़ी बनवावती हैं, अब्बे सब जनी प्रसाद खइहैं, और हमका हुआँ अकेले वलार दिहिन सुअवई का। अरे बहिनी, के का कहती है के तुहे वलारी आए? अपने जाए के सझइये सुअई जात हू, तब के हमरे सबका कहती है? न्याय बहिनी, चाहे खाना बनाए, चाहे ना बनाए, चाहे चूल्ही बरे, चाहे ना बरे, चाहे मनई रहे, चाहे उखरी परे, ओसे कौनो मतलब नाई ना। संझा भई नाई कि ये चदरा तान के सुअई जात हिन। सझइन से जाए के सुअई जात हिन, तब के इनका 3 घंटा हिलाई हिलाई जगावा, "बिट्टी उठा खाई लिया, बिट्टी उठा खाई लिया।" बिट्टी के सांसी ना आवत, एकदम सुनाई नाई परत कुछ। अरे रोज नाई उठी तो कई बात दूसर बा, लेकिन आज पूजा पाठ हुआ त बा, बढ़िया खीर हुआ तब बनाऊ। एक्के दाई गोहरा तो तुरंत ही उठी थी, लेकिन तोरे सब जनी हाइमेस के मारे हमें जगाउबे नाई किहू। अरे हमारी मैया, अब दशा देखा जीजी, का जानी कवन हाइमस। हाइमस करत ही होई थी बहिनी ना, तई जवन चदरा तान के संझवे सोए जात हू खर्राटा मार के, तब उ सुख ना पाउती हो। ए, तब दूसरे भौजइयन खान चाहिए रही था हरदम, बहिनी हिया का जाग करा, बिट्टी हो का जाग कैलावा, ई कई डरावा, ऊ कई डरावा, तब तुहू तरहती रहती हो। हाँ, उ तो कहा हमरे सब सारा काम कई ली थी, तू मजा करत हू, दिन भर यहाँ बाहर घूमत हू, कुछ करे धरे परबे नहीं करन, ऊपर से तोहार कपड़ा लत्ता हमरे सब छांट के फैलाए दी थी, तब ने कहती है हाइमस करा थी। अरे मोटका, कपड़ा लत्ता छांट दिया थी, यहाँ तो कौनो हियाँ एहसान कई दिया थी, यहाँ उ तो तोहार फर्ज हुआ है। अब केथुक ताए है उ तोहरे तीनों जनी, हैं? तोहरे तीनों जनी के रहते चला हमार बिटिया टहली करे। अरे अम्मा, कहाँ हमरे सब कहबे करी थी इनका कौनो टहली करेगा, लेकिन ये तो अपने मने नाई कुछ करतीन कब्बो। ये दशा रहे बूढ़ा ना, तब ससुरारी में जब कहे एक्को दिन टिहिटी जाए। आज या बहिनी काव टिहिटी है, संझे जइहे सबेरे न खदेर के भगाई दी जाए तो कहीं वही लागे। हाँ, सही कहती है ललका जीजी, इनके ससुररिया वाले तारी जाई हैं। हाँ, हाँ, नानी लोग, जैसे तू सब जनी हमका तारी लियती है ना, वैसे वनहु जइहे करी है। देखा अम्मा, कहे तुहे बुरा लागत है, जब जइहे ससुरे ना, तब पता चले, जब जौन कुछ सिखाई ना देती है। हाँ जीजी, हम तो सोची थी कि बहन बिटिया हुए, खाना वाना बनावे के सिखाई दी, घर के टहल वहल करे, घर के साफ सफाई करे के सिखाई दी, और सिलाई, कढ़ाई, बुनाई कुल हमरे उबे करत है, ब्यूटी पार्लर आवे, कुल सोचत रहन सिखाई दी। लेकिन ये बूढ़ा जब बिचवा मड़ंगा डाले रहथिन त के चले हुआ दुनिया मतलब का झमेला जीव का अपने पाले। अब कौनो टहली करावे लागा त कहिहे, "बस हमरे बिटिया बस टहली करावती है, हमरे बिटिया बस कुछ करावा ना, हमार बिटिया सोने का हुआ है, हमार बिटिया खियाई जाए।" अरे बहनी, चुपाई मारे रहा, उनका बिटिया सोने खुआ हीरा मोती जाड़ा बा उनके, उनसे बोला ना करा, नहीं उनका हीरा मोती झारी जाए। हाँ, अब हमरे सब तो माटी का हुआ ही। और माई दादा हमरे सबका ताले मा से निकाल के लेके आए रहे, और गढ़ी लिहिन अपने घरे, गढ़ के तब के पठाई दिहिन बूढ़ा खिया। हमरे सबका कौनो कीमती नाई ना। हाँ जीजी, सबसे कीमती तेन का बिटिया है। अरे मोरी माई हो, बूढ़ा तो बतिया एकदम अलबेली रहत है। घबराए ना, जब बियाह कइके पठइहे ना तब पता चले। तब हम तो, हमसे केहू कहे कि काहे ना बनावे जानती खाना वाना बहिनी, काहे ना तोरे सब जनी सिखायो, तो कह दे बन के माई से पूछा, हमसे केहू कहा ना। हम तो सोझे जवाब लेब बहिनी, हमहू ना अपने ऊपर लेब, हमहू सोझे कह देब कि नहीं माई से पूछा। यतना हइमस, यतनी पटीदारी इनके सबका हमरे बिटिया के रहत है कि हमरे बिटिया के हइमस मरी जाती हैं तीनों जनी। अरे अबही कहाँ केतनी वकै उमर समय होई गए बाटे। मार सब जनी एकदम जान जैसे लागत बा ऊ बुढ़िया होई गे बा, अबहीं कुछ सीखी नाई पाए बा। धीरे धीरे सीखी जाए, कौनो जरूरी बा एक बैग कुल करे लागे? नाई दीदी, तैं फालतू ना बोल, जवन उन्हन कहती हैं सही कहती हैं। जवन गेदहरी शुरुए से नाई टहल किहे रहतिन, वह बाद में नाई करतिन। मने ना लागे, नीके ना लागे उ सब उनका करे में। आ शुरुए से करे रही है तो आदत ही परी रहे, हैबिट होई जाए दीदी, हैबिट। हाँ अम्मा, मौसी सही कहती हैं, ई एक हैबिट है और हैबिट बनानी पड़ती है। ओरहन गुठली से काम करावत हिन तो तू मिनहा काहे करत हियो? सबसे बड़ी गलती तू ही कइ दिया थिउ। तू आज के बाद मिनहा न किहू। जब एको टहलिया तू करई न देबू ओका तो का उ सीखे? उन्हन सोचत हिन सिखाए उखाए दी कुल काम ताकि कहूँ जाए केहू घरे तो शिकायत ही ना मिले। तो तू ओका कुछ करई ना दिया तू। माँ जैसे लागत बा छुई मुई हुए, खियाई जाए कुछ काम करे तो। रे टहली करे तो ओकर दहिया हष्ट पुष्टि रहे, तिनची फुर्ती रहे, बीमारी सेमारी ना पकड़े। हम तो जब फोन करी थी तब कहा तू हमार गुठली बीमारी बा, ओकरे बुखार धरे बा, कहूँ काबू मूड़ पिरात बाटे। 24 घंटा बीमारी तो रहत है। कुछ काम धंधा करे, चले फिरे, हंसे बोले अपने भौजाइन के साथे, चरफरी रहे, तब दहिया दसवा फुर्ती रहे और बढ़िया बीमारी उमारी दूर ही रहे सब। और फिर शादी ब्याह करबू जेकरे घरे जाए तो वह कहे हाँ, तब बखाने, अरे वाह, इनका अम्मा, इनके भौजी, इनका बढ़िया सहूर संस्कार देहे हैं, सारा काम कइ लिया थी, घर दुआर बढ़िया संभाल लेती हैं। तो केतना नीक लागे सुन के तुहका। दांत ना निपोरा दीदी, हम सही कहत हई, हमरे घरे छह छह नातिनिया हैं और छवा बढ़िया बढ़िया स्कूल में पढ़तिया हैं और कुल मिला फर्स्ट डिवीजन नंबर लेके आवत हिन, फर्स्ट डिवीजन। पढ़े में कमजोरी है दीदी, ना घर का काम करे में, सारा काम घर के हम सिखाई दे है। हम कहन सब जेतना जनी खाना बनावे लायक हैं, सबसे खाना बनवावा, सबसे घर का काम करावा। बिटियन की ताईं सबसे पहला जरूरी काम हुआ घर का ही काम। उन्हें जहाँ जाए, पढ़ाई लिखाई जाए कहूँ, तो अपन बनाए खाए लिए, कपड़ा लत्ता छांट लिए, कहूँ नौकरी सौकरी लाग जाए, मान लिया चली रही है तो के बनाए खवाए उनके सबका? अरे मोर बहिनी, ई छठी मैया कृपा रही कि अब की तू हमरे घरे आई गई, हमार दिमाग सही करे के ताईं। आज हम समझ गए बहिनी कि हम अपने बिटिया साथे बहुत अन्याय करती रहन। आज के बाद तो हम एका बैठे न दियब, जौन 24 घंटा खटिया बैठी रहती रही। ए हमार तीनों पतोहिया, आज हमार आँखें खुल गए। आज से हम तोहरे तीनों जने का आदेश दिया थई कि अपने नंदी का तोहरे सब जनी इतना बढ़िया सहूर सिखाए दिहु, खाना पीना बनावे का, घर दुआर सुबहित रखे का, और के कैसे आवत है, कैसे बोले बतलाए चाही, के कैसे के का उठावे बैठावे के चाही, सब चीज के सहूर संस्कार अपने नंदी का सिखावा। ई तोहरे तीनों जनी की जिम्मेदारी हुए। अरे अम्मा, तू इनके दू जनी के छोड़ा, खाली हमहिन का दे दिया जिम्मेदारी, तब हम निपट लियब। अकेला हम इनका ठोक बजाए के सही कइ दियब अम्मा। अरे मोटका, तोहार नंदी हुए, वका तू मारबू? अरे अम्मा, बेतनियो पागल ही ना है कि नंदी के ऊपर हाथ उठाऊ। कहे के मतलब, हम चाहे जैसे इनका सब चीज सिखाउब, लेकिन सिखाउब। चला, छठी मैया कृपा से बहुत अच्छा काम होई गवा अब की साल। हे दीदी, खिरिया होई गा होई, अब उतार लिया, नाई जारी जाए। अच्छा चला बहिनी, अब हम तिनचिक प्रसाद वरसाद खाए के पानी पी ली, पूजा उजा कइ ली, और तोहरे सब जनी अपन खात पियत जा। अच्छा, अब सबका प्रसाद दइ देहे हई, और जेका लिए क होए दोबारा उ बाद में लइ ले, लेकिन हमरे खात में केहू जनी बोलत ना जायो। हाँ बहिनी, दीदी जब तक खइहैं तब तक केहू जनी बोली ना, एकदम सना मन। जेका जवन लिए दिए के रहे, उ बाद में लइके खाई ले। काहे अम्मा, जैसे ई कुल ना पूछब कि अम्मा और लेबू, अम्मा और पुड़िया दी, अम्मा और खिरिया दी, पनिया दी, ई कुल ना कहे के बा? कुछ ना है बहिनी, एक्के दाईं जवन पानी दाना दिए क होए इनका दइ दिया, और दोबारा केहू जनी बोली ना, अपसम ना बतलात जाए, मने शांति से इनका छठी मैया के नाव लइके बढ़िया प्रसाद खाए दिया जाए। ठीक बा मौसी, ना बोलब। खा अम्मा खा तू, हमरे सब कुछ ना बोलब। तू खाई लेबू तबे हमरे सब खाब। नहीं नहीं, खात जायु, बात ही नहीं ना, खाली बोलत ना जायु बस। का बताई अम्मा, खाते के हम ज्यादा बतलाई थी, अब तू खाई लिया तबे हम खाई, नहीं कहूँ बोल दिहन बीच में ददाई तब सब भरभंडे होई जाए। अरे मोटका दुलहिन, थोड़ी कंट्रोल कइ लिहू। हाँ मौसी, वही मारत कहा थे, अम्मा खाई लिए अच्छे से, तबे हमरे सब खाबे। और बस हमरे कंट्रोल होबे न करे। अच्छा त का ठू गीतिया गाई दिया, तब वही लागे दीदी खाए, और अपने सब चली वही खाई। हमरे आंगने मा हो, हमरे आंगने मा खीरिया तैयार बा, जेवत की बेरी अइहा मइया। हमरे आंगने मा हो, हमरे आंगने मा जेवना तैयार बा, जेवत के बेरी अइहा मइया। खीरिया या पूड़िया के भोगवा लगइबो, खीरिया या पूड़िया के भोगवा। जेवत की बेरिया मैया। आवा आवा मैया, छठी कई बहार बा, हमरे घरे आवा मैया। हो आवा आवा मैया, छठी कई बहार बा, हमरे घरे आवा मैया। जय हो मैया की जय। तो हमार वीडियो देखे वाली सबही भैया, बहिनी, दीदी लोगन का छठी पूजा का हार्दिक शुभकामना। छठी मैया की कृपा से आप सबके परिवार में हमेशा खुशहाली रहे और छठी मैया की कृपा आप सबके ऊपर हमेशा बनी रहे। तो भैया, वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक, चैनल का सब्सक्राइब और कमेंट में लिख के ई का जरूर बतावा जाए कि वीडियो कैसन लाग।